यूट्यूब पर हमारे वीडियोस को पाने के लिए सब्सक्राइबर्स और बेल आइकन जरूर दबाएं। अरे दादा रे, अरे बपई हो, अरे मइया हो, बड़ी तेजी पेटवा पिरात बाटै रे दादा। अरे मोरी मइया हो, अरे दादा हो। अरे माता जी, कितना चिल्लाती हैं आप? चार मरीज उठ के भाग गए बाहर। अरे बपई हो, अरे दादा, दहिजरू पुत, मारे पेट के पीरा मरी जाइत है, का कुल लइके आए दकाई का दादा, हमरे कोच दीन। अरे बपई, कौनो जमाना में एक ठो दवैया नाई खाएन रे दादा, आज हमरे तीन सुई लगाई दीन, बाप रे दादा। अरे मइया हो, अरे दादा हो। अरे माँ जी, काहे इतना चिल्ला रही हो? सारी रिपोर्ट आपकी नॉर्मल है, कोई दिक्कत भी नहीं दिखाई दे रही, फिर भी आप चिल्लाए जा रही हो। दहिजरू का पूत नहीं कहे हो, हमरे अंदर कौन समस्या है, तुम्हें का पता? का पता? बताओ, ई मरी जाइत है हम चिल्लाए चिल्लाए, और तुम्हें लागत है हम काहे चिल्लाइत बाटे? अरे, हमरे बोले की हिम्मत नाहीं है। हाँ, बस इतना में भुकुआओ ना। अगर हमरे रिपोर्ट में हियाँ कुछो नाहीं निकरा, तो का हम झूठे चिल्लाइत है, बहाना करित है, नखरा करित है? नाहीं निकरा तो जांच नाहीं ठीक से कर पायो, तोहार गलती है, नहीं कुछ तो कुछ निकरबे करत। और ई बताओ, जब नाहीं निकरा हमरे रिपोर्टिया में हियाँ कुछू, तो पैसवा काहे झूठे ले लियो? बताओ, बताओ यार, हम ऐसे चिल्लाब और चिल्लाब, हमें तकलीफ बहुत है रे दादा। अरे मइया हो। ठीक है माता जी, आप शांत रहो, मैं नर्स को भेजता हूँ, वो तीन चार इंजेक्शन और लगा देगी आपके। अरे दादा हो, वैसे मारिस दहिया भर कोची ढारिस, अब तो हम ना लगवाएब इंजेक्शन। अब भेजे हो जाओ ना केहू कहिया, अब हम ना लगवाए पाइब रे दादा, रे बपई, अरे मइया रे। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे बहिनी ललका, आई गई दादा, आई गई, आई गई। कुछ लाए हो खाए पिए के बहिनी? बताओ ई, लाए हो दादा तो लाओ दियो खाई हमार बहिनी, मारे भूख के जीव जात है रे दादा। अरे हो लियो जिज्जी, लाए तो कुछो नहीं है। अब ऐसे आवत रही, दखिनहा आवत रही, हमहू आवत रहन, तो का बात है, कहन चलो देखी आई, दखिनहा बहरवा ही उतै हैं वनहू। कहो ललका, तू बहुत धोखेबाज है नहीं? कहो कि जिज्जी पूरा तुही काम करत बाटियो, तो पेट पिराए के बहाना कई का हॉस्पिटल चली जाओ। हम चली आयन, बतायन पेट पिरात है, डॉक्टर मना कई दिन कुछ खाही नहीं बाटे, और तू हमें खाती नहीं लेके आई, बताओ भूखन मरी। बताई तोहरे ही राय सलाहे हम चलित बाटे, और मार डरबो तू हमें भूखन। अब जब यही करवावे का भला भा नहीं तो कह दे चाही मूड़ उड़ पिरात है, कोनो दूसर बहाना करी, कम से कम भर पेट खनवा तो पाइत खाए कहिया। अब डॉक्टर कई दिन बाटे, इन्हें कुछ देही के नहीं है, भूखन मरी हम। अरे जिज्जी, अब काव कही, हम ऐसन मेटुक से ते नहीं समझे रहन, अब ऊ पतोह के नाते से ऐसन कुल भवा। लेकिन अच्छा चलो जिज्जी, कौनो विदाई निपटाओ, का करबो हे जिज्जी। हाय रे बड़की जिज्जी, जाओ हमार जिज्जी, इ तो लागत है ऐसे दादा यहाँ 10 दिन रह जाओ ना, तो झोराई का एकदम से तिखोइया हो जाबो हमारे जिज्जी हो। अरे हमार बहिनी, कुल एनही तक उनके लागे ललका कहिया, कुल ललके के लागे। अब का करी हमार बहिनी, ऐसन मेर हम जाने होई दादा तो हम कमावे ले ठीक रहा, कम से कम भर पेट पाई तो खाना खाए कहिया। जिनको बप्पा से कहे ना, कहते कुछ नहीं खाए खाए, डॉक्टर मना किहे, डॉक्टर जब कही तब खाए के मिली। दादा अब का करी, पेट महिया तो चूहा लोटत बाटे। जिज्जी देखो अभी है गुस्सा लागत है, देखो राय सलाह है तो बताई थे तब भाई हमरा ही बताए चलो, और नहीं तो आपन बुद्धि लगावे लगबो बड़की जिज्जी, तो फिर तू खाले गिर जाबो, जिंदगी भर कमाई करत बीती तुम्हें। हाँ, नहीं तो भाई हमरे राय सलाहे चलो। हाँ, नहीं तो पतुआ लाई बाटे तो उंगली पैसा नचाए रही, पतुआ हो नाचू जिंदगी भर। दुई चार दिन तू उपास नहीं कह सकती हूँ, नहीं जिंदगी भर बैठ के खाए के लिए। अरे नाही ललका बहिनी नाही, हम तो दुई चार दिन तो उपास कई सकित है। अरे हमार पतुआ रही वह पतुआ, हमें जाने हम सास हुई उनका, वह जो डायरी डायरी चली है तो हम पाती पाती चलब, चले रही हमसे नौटंकी करे हैं। अब समझ में आए करे पूरा काम। बड़की जिज्जी है, दुई चार दिन दुख है, ओकरे बाद कौनो दुख नहीं है। हमारे जिज्जी जिंदगी अच्छे बिच्छे बीती। अरे ये हमार बहिनी दुई चार दिन चली जाई, बहुत बड़ी बात है। ओकरे बाद के, के देखी, कौनो पता है, रहब तो देखब, नहीं रहब तो कौनो बतिये नहीं है ललका बहिनी हो। अब तो हमार नौ नरक खइबे करा रे दादा। अरे हे जिज्जी, अरे वो पतोहिया आवत है हमार जिज्जी, लेट जाओ, लेट जाओ जिज्जी, लेट जाओ। अरे हमार बड़की जिज्जी, अरे हमार बड़की जिज्जी, तू जल्दी से ठिकाई जाओ हमार जिज्जी। अरे चाची जी, आप क्यों रो रही हो? मेरी मम्मी ठीक हो जाएंगी, आप रो मत। अरे दुलहिन, लागत है जिज्जी के तबीयत ज्यादा खराब है। अरे हमार दुलहिन, बचाई लियो जिज्जी कहिया, नाई दुई चार जोंक बतिया कैसे करब हमार दुलहिन, बजरिया केकरे सथवा जाबै रे दादा। अरे दखिनहा, चुपाई मार लो, ना रो, काहे जीव एतना छोट करे बाटू? अरे जिज्जी के ठंडिया में कमवा ज्यादा करे परा ना, यही से इनके हलतिया होइ गए बहुत खराब। अब दुलहिन का बता काम थोड़ी ना करे दे, तबीयत खराब होइ गया है। अब जिज्जी ठिकाई जइहैं धीरे धीरे। मम्मी, ए मम्मी, उठो, उठो, चलो घर पे चलो मम्मी, वहाँ मैं सेवा करूंगी आपकी ना, तबीयत हल्की हो जाएगी। नहीं आप यहाँ रहोगी तो मैं किससे दो चार बात करूंगी अगर मुझे करना होगा तो। अरे दुलहिन, हमार हिम्मतिया नाई है, अब हम नाई जीबै बच्चा, मरी जाबै रे दादा, अब नाई जीबै हम। अरे मम्मी, आपको मैं मरने दूंगी? आप क्यों परेशान हो? चलो घर पे ना, यहाँ रहोगी तो सच में मर जाओगी मम्मी, यहाँ अच्छा ट्रीटमेंट नहीं होता है।